ए सनी भाई, तुसे जरूरी काम रहा, 1 मिनट सुन लिया यार। यार, हमें टाइम नहीं ना, हम आए ना पउबे। अरे सनी भाई, सुन लिया, तोरे काम की चीज है, जानत ना होबा अबहीं। ठीक है दुर्गा भाई, रुक जा, आई थे। कौन बात है जो हमें ना पता है, जल्दी बताओ। कान खोल के सुना एकदम, तुम्हें आज वो बात पता ना होए। कहो। बताई, नया साल आवे वाला बा। ये बताओ, एक तो यहाँ बुलाया, हमें वहाँ जरूरी काम बात है, वो बनाए रे, बैठी है। आओ दुर्गा भाई, किस बड़ा टेंशन में परेशान? शांत रहा शुभम भाई, तू फालतू ना बोला। का बा भैया, हम का कह देहन? वो जज के ऊपर गुस्सा लागी है, तारीख पर तारीख दिया था, हमार मजबूरी ना समझत। और समझ लिया, जौन दिन हमार खोपड़ी सनक गए ना, तो क्या चड्ढी उतार के भरी महफिल में ना बेइज्जती करन ना, तो हम अपन नाम बदल दिया। ई गलती कभो न करे। हाँ, वो पिक्चर के ना आटे जज, वो रियल के जज आटे। तोहार ना गांड फाड़ के ना हवालात में तुम्हें डाल के 1 साल के जेल कैद करे तुम्हें। सही कहा था, हाँ? हाँ। ज्यादा कैरेक्टर में चला गया ना का? अरे, तू बहुत कैरेक्टर में चला गया है। मौत के कुआं का गवा है, जाना बचा के लावा ही, मैं वहाँ शुक्र गुराज रहा। ठीक है, थोड़ा गलत बोले, लेकिन सब सही बोले। हाँ। सनी भाई। हाँ भाई, बताओ। 1 तारीख का हमार बर्थडे है, एक गिफ्ट न देबा हमें? कौनो हमार माल हो जौन हम तुका गिफ्ट दी? अरे, मालिक गिफ्ट दिया था, दोस्त को ना दिया था गिफ्ट? पहले बताओ। हे, बस। लिया दुर्गा भाई, अपने बेटवा के संभारा। बता, बता, आजकल के जमाने में इन सबका लौंडन का मारपीट ना करे चाहिए। घरे बड़ी लाठी लेके हुआँ मारपीट करे ब्लॉक मोड़ पे। आजकल इनका पढ़े के चाहिए थी, गाँव में मारपीट करे को, समझाओ इनका। हाँ शुभम भाई, सही कहा था। एका बार बार समझाई थी, डंडा डंडा लेके ना जाओ घर। अरे वो कोठरी में कट्टा रखा था, कट्टा लेके जाओ घर। अबे कहा वो थोड़ी कि पहले बताओ कि कोठरी में रखे आ जाते हम यही लागे लेके आओ। लिया, आज का दिन भाई तो हमेशा का गरियावत रहे, तू गरियावत लिया तुम्हारा मारे बेकार कर रहा है यार। जानता है, गांव भर में हमारे सबसे बड़ा मकान है, बहुत बड़ा सोने क महल बना है। 10 साली चार चक्का खड़ी रहत है, दुइ चार ठी खाली मोटरसाइकिल खड़ी रहत है, थोड़े सारे ले ले भाग रहा, तो इसने देख वहाँ नौकरवे। जानता है, हमारे घर सब लाड़ चाटत हमारे, जानते हैं ना, और जानता है, 10-10 ठी कट्टे रखा बा खाली, हमारे मुड़ोरे तक कट्टा रखा रहत है, जानता है। ए दुर्गा, का बाप बुलावत है, गोबर का होता है? यार, गलतफहमी हो गया यार। सुहानी, तू हमार हुआ सिर्फ, हमें तोरे बीच की हुआ बा, तू समझ लिया? का समझ लिया? अबे नौता खाए चला जा, नौता बा सारे। चल, चल, हाँ, आओ। दोनों में जय जय बा, मेहर तू ही बनबू सब तय बा। और भाई दुर्गा, अबकी ओटवा हमइन के देहा। का करेगा? अबकी हम प्रधानी खड़ा होत है, यही के मारा। ठीक है। और बताओ, अपन तू ना खड़ा होबा का? हम का, हमार पहले से खड़ा रहत है। बताओ, बताओ हियाँ। एक बात बताई भाई। बताओ। सही, एक दारू, एक मेहरारू कबो ना भरोसा करा जाए। काहे? यार बताई, देखा मेहरारू कब केकरे साथे भाग जाए और दारू कब चढ़िया, कोनो पता नहीं। अपने मेहरारू संभारे रह, ठीक है? नहीं केकरे साथे कब भाग जाए। बड़ी मछली मार के दिखाओ, हमारे भैया ताकतवर हैं। अच्छा। हाँ, बहुत ताकतवर। अपने भैया बुलाई थी, भैया, भैया हमें मारे नहीं। हैं? हाँ। अरे भैया, तुम्हें मार, ए भैया, रहाई दिया यार, रहाई दिया भाई, रहाई दिया यार, बहुत ताकतवर खानदान। हवलदार। हाँ साहब। ऐसे तो को मुर्गा ना फंसत बा। सही कहा साहब, का बताओ। हाँ, खर्चो पानी ना निकलत बा यार। नहीं, एकदम हम तो कंगाल होइ गए। हाँ, हमहू तुसे ज्यादा कंगाल होइ गए। का बताई साहब, हम दिखातो नहीं, एक तो रात दिखा जाए, मजा आ जाए। देखा, आवत हुइया कौनो। ये की साहब? वाह, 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 साहब, ये हो। रुका, रुका, रुका। रुक, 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 रुक। रुक, रुक, रुक। कहाँ जात हो, कहाँ जात हो? रुको। बताई साहब, देखो इनका तो। हेलमेट बा कि नाहीं? नाहीं ना साहब। देखो साहब। गाड़ी कागज बा कि नाहीं? नाहीं ना साहब। अब इहो ना होए, आधार कार्डो नहीं होबा। ना, ना, कुछ ना, ना साहब। तो तू आओ दिन रोड पे काहे गाड़ी चलावता था? रोड पे, रोड थोड़ो ना देखत है। साहब, ये रुक गया, खड़ा। अरे साहब, कहाँ जात रहे इधरिया? बस ऐसन खेते जा रहे हैं साहब। लेकिन तो वो चालान कटे। चालान कैसे कटे? जब खेत आए तो कैसे अरे कटे यार, इनका हवलदार समझाओ। कस के ना कटे, तू बता, ओके बाद। हाँ, कुछ मिले? ना साहब, कुछ हइये ना, ना तो ना कटे फिर। ज्यादा नहीं, थोड़े। अच्छा, जा, जा, भाग, भाग, जल्दी। भाग, भाग, भाग। सुबेरे सुबेरे मिला यहू सार। यहू मुर्गा। अंदर आओ। आज कमरा में खोसे ओवरलोड पिस्तौल रे, बारूए बनवले ई गजबे माहौल रे। पुलिस दरोगा थानेदार जानेला, मोर मजनुआ के यूपी बिहार जानेला। एक बात बताई? बताओ। यार, कुत्ता है तू? नहीं यार, हम कुत्ता कैसे हैं? यार, कुत्ता है तू, सोझे दिखाता है। नहीं यार, ये कौन बात कर? और का, कुत्ता तो ये है। साबित करके दिखाओ। बोल के दिखाओ कुत्ता खान। भौं, भौं। या कुत्ता खुदे यार साबित हो गया, भौं, भौं। गजब फुर्ती, बड़ा जालीदार बा तोहार। अबे, अबे, पैसा ले ले। चल बे, मालिक बुलाए पैसा लिए। चलो, चलो, हम तो लेबे करब। चलो। लिया, तोहार 150 रुपया होत बा, तोहार 100 रुपया होत बा, ठीक है? अरे, हम इतना ढेर काम करेन, अपना 100 रुपया लियत है, हमें 150 रुपया देवत है। अरे, हम और देवा, चलो 100 रुपया। तू ले ले 100 चलो, रुपया। दे सर। हाँ। चलो, चलो। चलो। यार, हमार खेतवा जोत दिन काहे? आपन खेतवा जोतउबे ना भाई, हमारे जोताइ दिन, बताओ। हे बे, हियाँ आओ। का हो? ई बताओ, खेतवा के के जोताए हा? अरे यार, ई तोहार जोत दिन, हम आपन जोते के भेजे रहेन यार, ई कौन यार, ई कैसे कैसे मनई है? काहे जोताइ दिया हमार? हम तोहार नहीं जोता रहेन इधर यार, हम अबहीं ना जोताई था हम। यार, का करी अब, जोत दिन तो यार। जोताए का करे? यार, तू मरबो फिर हमें, हाँ, मारब। हम का करी, हाँ? मरबो, मरबो हम, मरबो हम, मरबो। का भाई? मैं खेत जोत दिन तो हम का करी? तो हम का करी का? का करी, जोत दिन तो? ओका हमार सही कह दिया। पैसो नहीं दे हैं यार, वो जोत दिन तो का हम ना जाई ओका पैसा। कैसे सही करी, हाँ? कैसे सही करी? कैसे सही करी? कैसे सही अबे भला, ए भैया, जल्दी आओ। ए भैया, जल्दी आओ। नहीं, कब? मरबो हम। अबे चल। मरबो हम। हटाओ यार, हटाओ यार। डरवा दिया तू तो आज यार। ये का झांकता? हमरे मैं डंडा लेके खड़ी रही, खदेरी मारे का यार। अच्छा। हाँ यार, जाए दिया हमें। चला। अरे यार, हमरे अरे चलबा, थोड़ी नहीं गए यार भैया।